चित से उतरी गए, के लेइहै बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम तो कहेन जा बालम खेल कूद आवो, हम तो कहेन जा बालम खेल कूद आवो, फोरि आए आपन कपार हो, बालम चित से उतरी गए, के लेइहै बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। हम तो कहेन जा बालम खेत गोड़ी आवो, हम तो कहेन जा बालम खेत गोड़ी आवो, गोड़ी आए अंगना ओसार हो, बालम चित से उतरी गए, के लेइहै बालम उधार हो, बालम चित से उतरी गए। अरे, हाय, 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 अरे, केकर छगड़ी हुए हो? भतार काटो लोग छगड़ी मुर्गी राख ले हैं, चरावे के पहुँचान नाहीं रही, बीच रोडे चरइहैं। हाँ, ये केहू के बेरहा बाची चरइहैं, केहू के यहाँ फसल चरइहैं। भैया जब से बाँट लिहन है ना, कहे के नाहीं चाही, तब से खेते बारी के टेंशन हमें होई गया है। खेत बारी देखे जाइत है, खाना पानी, लेकिन एक बात है भैया, जेतना हम बनावत रहे ना, जेतना काम करत रहे ना, बूढ़ा हमार कहियो नाव नाई करत रही। अलगट्टे होई गए ना, सुकून से चाहे जब बनाई, चाहे जब खाई, ना केहू पूछे वाला, ना केहू बोले वाला, ना केहू चार ठो गारी दिए वाला, कौनो टेंशन नाई है। बस यह है कि बुढ़िया तब से घोर घोर देखता ही हमें। ए ललका। का हुआ जिज्जी, बतावो। बतावे के है ना कि हमें भाई बड़ा मजबूरी है, हमरे बड़ा परेशानी है, अहो में पैसवा दियो दे। जिज्जी पैसवा कहिया काव कही, कहे रहन एक जने से अबहीं वह तनख्वाहवै नाई पाए, वह कान कौने किया काम करत है, उ दहिजरक पूत पेमेंटवै नाई दिया समय समय से। हाँ, कहा था पहली तारीख के दिया, फिर कहा था 15 तारीख के दिया, फिर कही 20 तारीख के दिया, उनहु बहुत परेशान है। तो जिज्जी पैसवा मिल नाई पावा है। देखो ललका, तोहरे ही वजह से हमरे सबके व्यवहार में बट्टा पड़ जाई, जानी कि नाई? कहिया लिहे रहा हमसे पैसा, एक साल डेढ़ होई गए, और तब से तुम्हें दिहु नाई। तोहार इहो कोनो आदत हो भाई, हम कुछ नाई जानी, हमें चाहे जहाँ से पैसा दो, हमें पैसा चाही। हाँ। अरे जिज्जी, ये काव कहत हू, कौन मेर बोलती है? ये मैं तो बोलत नाई रहू। अरे तोहार पैसा लेके कहूँ भागी जाए, चली जाए, गौवा जवरवा छोड़ दिया, दियबै करबै। कि कबो कहेन कि हम तुहे नाई दियब पैसा? अरे बाकी है दुनिया, बाकी रहत एक दूसरे से, सब लई दई के काम चलावत, हमहू लई दई के काम चलाई। का कि हमार पैसा नाई बाकी है, लेकिन हम अकेले मोहारे तो यहाँ जाई कहिया, अब ऐसन मेर नाई बोली थे जिज्जी, जानियो। नाई भाई, हमरे जरूरत है, हमें पैसा दियो। ललका, तोहार खाना खाब नाई रुकत है, हाट बाजार नाई रुकत है, कपड़ा खरीदारी नाई रुकत है, सामान खरीदारी नाई रुकत है, तो तोहार हमरे पैसा दिए के नाई कुल अड़स जात नाई है। का जिज्जी, तू का चाहती हो कि ना खाई पी, उपास करी, भूखन मरी, लड़कन का भूखन मारी? पैसा, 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 पैसा मारे ही चार दिन से जीव का नचाहन मचाए ही। जानत है कि बांट लिहे बाटी, तनी परेशानी में होई गई, बूढ़ा हमरे चढ़ाई है तुहे का? देखो ललका, बिना मतलब के बात तो करो ना, जानियो कि नाई? तोरे बूढ़ा बुढ़ऊ के चढ़ाए हैं, तुमसे पैसा मांगे नाई आए हैं, जानियो? हमरे जरूरत है तब हम पैसा मांगे आए हैं। नाई जिज्जी, वो नहीं जिज्जी हो कि जोर हमें पैसवा दिहियो और तुम्हें कहें जिज्जी ले लो पैसा, तो कहो हमरे जब जरूरत होई तब ले लेबे। अब आज अचानक तू पैसा मांगे हमरे दुआरे आए हो कि नाई हमें दियो, चाहे जहाँ से दियो, बिक जाए किडनी गुर्दा फेफड़ा बेच दिया अपन। हाँ बेच दियो, बेच दियो, लेकिन हमार पैसा हमें दियो। हम कुछ नहीं जाने, हमार पैसा हमें दियो। हाँ, आज तू कम से कम साल भरे से टाइम लेती है कि अगले महीना दे दिया, यह महीना दे दिया, गन्ना बिकाई तब दे दिया, भैया दे हैं तब दे दिया, और पिंकी के पापा दे हैं तब दे दिया, जेवर धरे ही गिरो वका लायक दे दिया भाई, तुम्हें अपन जेवर बेच के दे दिया भाई, लेकिन तोहरे बही हो नहीं सपड़ा कि लाओ तो हजारों रुपया हमार निपटाई दियो। जाओ जीजी, हमरे नाई, हम नाई दे पाई। जब हम तुसे कहेन नाई कि जीजी ले लो पैसा, ले लो, तो तू कहू ना कि हमरे जब जरूरत होई तब हम ले लेबै। जानो, हमरे नाई है पैसा। अरे ललका, तो जान लियो, हम इज्जतिया बनाई देब, हम बेइज्जत कई हारब गौवा भर में, जानियो, केहू से 10 रुपया पावे लायक नाई रहबो। हाँ, और खेत बारी अंते से जोत लियब। जाओ, जोत लियो, हमरे जितना खेत हो सब जाओ जोत लियो। हमें बूढ़ा खेत दिहे नाई है, जानियो, अनाज दे दिहे रही, और ओकरे बाद में हमरे कुछ है नहीं, जौन मन कहे तो ले लियो। जब बताए देन कि जिज्जी नाई है, पैसा नाई है, नाई है, होई जाई, हम तोहरे निपटाई देब, चाहे 2000 रुपया तुहे दे दी, लेकिन नाई, हमरे जीव काट की है, सोचत हुआ आत्महत्या कर ली, कहूँ मर धसी जाई, व्यवहार के कोनो उहे कदरे नाई। नहीं, नहीं, तू ही बता दे, तुम्हार पैसा कहिया देबो, कहिया हमार पैसा देबो, उतने दिन तक हम चुप रही, लेकिन वही दिन हमें मिले चाहिए। हाँ, तो जहिया हमरे होई तहिया हम दे दियब। अभी का बझावत हो कि जहिया हमरे होई, तोहरे कहियो ना हुआ से तू कहियो ना दियो। नहीं, नाई होई तो कहाँ से दे दे भाई? केहू घरे डाका पर जाब, चोरी कइ लाई कहूँ से कुछ तुम्हें खरती? तू चाहे डाका पर जाओ, चाहे चोरी कइ लाओ, चाहे जौन करम करो, लेकिन हमार पैसा हमें चाहिए। हम तुहें 15 दिन का टाइम दियत है और 16 दिन तोहार हम चूल्हा चौका कुल उखाड़ बहाई दियब। एक बात तू जान लियो, हम तुहें करे खाए नाहीं दियब। हमार पैसा चाही तो हमार पैसा चाही। हाँ जाओ, जब हमरे 15 दिन मा होइ जाई तो हम लायक 16 दिन दइ दियब। जाब ना तो तोहरे यहाँ घर बैठा बैठा आई, ई तोहरे माही हिस्सा लिए, बड़ी तालुकदार है उ। यन्हे तो हम पैसा दियब नाहीं, चाहे जौन होइ जाए। ये जितनी नौटंकी कर पाऊँ, इतनी नौटंकी कर लिए। हाँ, टेंशन लेने को नहीं, अब टेंशन देने को। बहुत इनके हम किहन, बहुत इनके हम किहन, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। यन्हे हमेशा इतना मानी कि काव का है। और ओकरे बाद वो 5000 रुपये दे दी, वहीं पर हमें मोल लिहे बाटी है। हमार पैसा दियो, हमार पैसा दियो, हमार पैसा दियो। जौन के पैसा लेके भागी जाई थे हम कहूँ। जाओ, अब नाई दियब। जौन करे कोई तौन कइ लिहो। भैया लोग कहूँ हम इन्हें दिहे नाई ही कि टेंशन करी कि मिली कि नाई मिली, बूड़ी जाई। इनसे लिहे है। छटपटाई नहीं, चिल्लाई नहीं, जितना चिल्लाए पावे ये। ए बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। का हुआ बहिनी, का हुआ? का हुआ दखिनहा बहिनी? अरे हमार जिज्जी, तुहसे और ललका से काउ बहसिक बहसा हुअत रहा सुबहिया। हम सुनेन तो, लेकिन हम फिर सोचेन कि पता नहीं कान का हुअत है। अब बहिनी कहे के नाई चाही, लेकिन कहे के परत है। अबही तक हम केहू के काने डारे नाई रहा और केहू पता नाई रहा। ललका हमसे एक दाई 2000 रुपया लिही, एक दाई 1000 रुपया लिही, एक दाई फिर 1000 रुपया लिही, एक दाई फिर 1000 रुपया लिही, ठीक, और एक दाई 500 रुपया लिही। कुल मिलाई के 5500 रुपया हमसे लिही है। तो 500 एक दाई कहिए नाई, मने मांगे नाई रहा, अपने ले गई दया कि जिज्जी हले 500 ले लो और थोड़े थोड़े कई कैसे हम दे देब। हम कहें ठीक है बहिनी, कौनो बात ही नाई है। आज 1.5 साल के दिन वराई गए। देखा तू हमरे जुकाम बुखार पकड़े रहा, तना तबीयत खराब रहा, लेकिन ललका न सोची कि अच्छा लाओ हजारे 2000 दे दी, नाई दिही। और जब मांगो तब कहिए कि हो उनका पिंकी के पापा चोटाई गए रहे, पिंकी के पापा बीमार होइ गए हैं, और का बोलत है, दे दिया जिज्जी, परसों दे दिया, नरसों दे दिया, 10 तारीख के दे दिया, 20 तारीख के दे दिया, 15 तारीख, ऐसे ऐसे हमें डफराए हैं। जानी हो उनका अकाउंट लॉक होइ गए, एटीएम में हेराई गए, मिलबे नाई करत है, हमें खूब डफराई है। ठीक, ओकरे बाद आज हम सुबेरे गएन उनके यहाँ, हम कहन पैसवा देबू कि नाई देबू, तो कहा थी दे देब जिज्जी। हम कहन मने कहिया देबो, एक दिन बताई दियो। तो का कहा थी जाओ नाई देबे। तो हमरे गुस्सा लाग तो हमरे मुँह मा जवन आए भाई तवन हम बोलेन वन है। नाई तो हे जिज्जी सुनाई, केहू से कहेउ ना, हमार जिज्जी जनतेउ नाई, ललका के तनिको जबानी में लगाम है नाई, जौन पावत ही तौन बोल देती, तो हम उन्हें बचाएन रही था हमार जिज्जी। जानो बड़की देवराइन सुनी जब झगड़ा करत तू है बोलत, तो बदिया भरे जात रही ललका लिहे गोबर बहावे, तो बड़की देवराइन कही का भय, हम वही झांकिया के रहन खड़ी हमार जिज्जी। तो कही कि अरे आए रही मोटका जिज्जी पैसा मांगे, पैसा दे दो, पैसा दे दो, नाई है कहाँ से दे दी। तब बड़की देवराइन काव कहत ही, न दिहे पैसा, देहे ना, देहे ना, कहूँ तू उन्हें देहे नाई है, ठीक है कि तू टेंशन में रहा, तू उनसे लेहे हो पैसा, जवन करम कर पावा तवन करम कर लिए, देखा तू उसे मार के निकाल लेती कि गरियाई निकाल लेती, कैसे तुमसे लेती, देहे ना पैसा। अरे तो हम जवन मनई हुई ना, कहे के नाई चाही, लेकिन कहे परत है। बड़की देवराइनियो के इज्जतिया हम दियब बनाए। हाँ, बस उतने कहे कि कुछ जगह ही था कि अच्छा चलो, बड़की जिज्जी हुए, बड़की जिज्जी हुए, बड़की जिज्जी हुए, पुरनिया होइ गई है, कौनो बात ही नाई है, कौनो बात ही नाई है। तो जौन हमरे मुँह पर हमरे वाली, उनके मुँह पर उनके वाली, उनके मुँह पर उनके वाली करत हैं, लिपना लीपत ही हैं ना, उनका हम करनिया दियब बनाए। हे जिज्जी, काहे ना जायु हमार जिज्जी, काहे ना जायु, काहे से हमरे बड़ी डर लागत है, जानत हो हमरे आगे पाछे केहू है नाई हमार जिज्जी, नान नान हमरे लड़के हैं, बूढ़ी बूढ़ा हमरे लंग से दौड़बे नाई करी है, तोहरे ही पे होई सहारा हमार जिज्जी, तो ललका से ना काहे जायु हमार जिज्जी, नाई हमरे मुड़ो बरवा नोची धरी है। 15 दिन का टाइम लिहे हैं, 16 दिन जब ना दई दिही ना, तो वह कही था उनका हम थरिया बर्तन बटोरी लाइब, चूल्हा चौका ना वन्हे जलाई दिया उनका हम। हाँ, भूखन ना मर गई तो कह दे हैं वही लागे। ई बताओ, कहे के नाई चाही। जात ही 2000 का साड़ी खरीद लावत ही, 500 का स्वेटर खरीद लई हैं, 1000 रुपए के जूता चप्पल खरीद लई हैं, लड़कन के 100 रुपया रोज दे हैं, ठीक है, हाट बाजार घूमे चले जाए हैं, ऑटो रिक्शा पकड़ के तिवराइन के साथ ही, बताए तिवराइन के साथ पा है भाई, तो उनके भावे दूसरा जनते हो तिवराइन कौन मेर के हैं, पता लागे तोहरे साथे चल गया तो 10 रुपया नाई खर्चा करी हैं, तू ही उन्हें खवाओ पियाओ और रिक्शा से लेके जाबो करो, पैदल एक परग नाई चली हैं, और काम उनके दुनिया भर रही जहाँ जाई हैं तहाँ। अच्छा जिज्जी, ठीक बाटे जिज्जी, चली था ना जिज्जी। और जिज्जी कहो ना, ललका से ना कहो। हाँ, काहे से उनके आदत हमें नीक नाई लागत जिज्जी। और जान लियो ई कि उनके साथ अब हम नाई पकड़ब। उनके आदत नाई ठीक है, जेकर ले लेती, देख नाव नाई लेती। तो करिया देखी नहिया, ई तो सरसोईया काहे उखारत ही? फुलाई गए, फरे वाला है गजर मजर, तो काहे उखारे डारत ही? का करी हमार जिज्जी, जब से पड़ियाला लइके आयन है ना, भुआ भुआ चिल्लात ही, कुछ खात पियत है ये नाई, तो हम कहन लाओ एक मुट्ठा हरियरा उखाड़ लाई जिज्जी, बरसिन वरसिन बोएन नाई रहन, तो उहे लहिया तनी गझिन रहा, तो हम कहन लाओ एमे से तनी एक बोझ उखाड़ ली, हलुकाई जाई लहिया, ठीक से फरी वरी जाई, गुदराई उदराई जाई, और भैंसियो खवावे खोई जाई जिज्जी। अच्छा चलो ठीक है, हम जाई तनी देखी मटरवा खेतवा महिया पाई जाई तो थोड़े मटर तूर लाई, और आलू वही काट के मेरा के हम छौंक दे। झिनकू बप्पा कहत रहे कि हमें मटर छौंक दियो, मटर छौंक दियो, मटर छौंक दियो, कचवाए रहे। तो हम कहें ठीक है, जाई थे खेतवा में से तोड़ लाई थे। चलो ठीक है हमार जीजी, जाओ तूरी लाओ, मिल गए दुई झोंक बतुआई लिहन, यही इतने जान लियो हमरे सबके पुरिया पात होई गए।